पहचाने भैया? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। याग पिक्चर I है 12वीं फेल, तो उइकी बड़ी चर्चा रहे, तो हमहू सुनेन यार चर्चा है तो देखे। तो इमा यू देखावा गा है कि कैसे लड़िका मोटिवेट हुइके बाद में आईपीएस बन जात हैं। वही कहानी में हम यू समझेन भाई, इते प्रेरणा लइके देखो लड़िका कितना you IPS बनिगा, तो यो या पिक्चर बहुत बढ़िया है। तो हम सोचेन इका अपने लड़िका के हम देखाए। तो फिर घर मा भाई इंतजाम किएन गा, बढ़िया पिक्चर लगाई गई टीवी पर, बैठा गा सब कोई। हम सोचेन हमार लड़िका देखी या 12वीं फेल, तो you motivate होइ जाई, तो यहो आईएएस, आईपीएस बन जाई। पिक्चर भाई पूरी होइ गए। हम कहेन कुछ समझो, तो कहेन हाँ पापा समझ गएन। तो हम कहेन फिर तैयारी करो, तो करे लागू तैयारी। 4 दिन बाद पूछेन कि भैया का तैयारी है, तो हमते कहा लाग पापा आटा चक्की पर हम काम करे लागेन है, अब बस याक श्रद्धा मिल जाए, अब उहिके बाद आईपीएस तो हमार पक्का है नहीं। तो हम कहेन सरऊ, अगर तुमका श्रद्धा मिल गए तो तुम सारी जिंदगी आटा चक्के पर काम करिहो, you IPS नहीं बन पइहो। पिक्चर के सहारे न जाओ भैया, तैयारी करो। जो आटा चक्की पर काम किहो तो परेशानी, और श्रद्धा मिल गए तो तुम्हार तो होए गए सब भैया। आईएएस, पीएसएस के जगह पर आइस ताइस होइ जाई। तो भैया हर चीज़ कहानी पर न जाओ, मेहनत करे के पड़ी। उमा यूँ न देखो वो कैसे, क्योंकि मेहनत देखो। आटा चक्की पर तो वो काम किहिस, श्रद्धा तो ओका मिली, लेकिन ओका टारगेट पहले देखो सब लोग का रहा है। वही चक्कर में न पड़ो कि आटा चक्की पर काम कर लेब, श्रद्धा पटा लेब तो हम आईपीएस बन जाब। नहीं, मेहनत करिहो तो भैया कौनो कंडीशन में आप सफलता प्राप्त कर लेहो। बाकी सब लोग समझदार तो है नहीं हो और पहचान गए, बेकिन हुई हो। सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।